हमार बेटवा लेके भाई 500 तो हम नाहीं बोले हैं कुछ। का बोलबू? भगाई थोड़ो ले जाइए, बाहर में साड़ी आई, बाहर यही बूढ़ा हम साड़ी खरखराई खींच लेबै। नहीं, इतने छोड़े हैं। जाए दूसर साड़ी ले तब तो पहिरे। नाही, तू हमार साड़ी नहीं, कहाँ चली गई? हम तो कही थे ना, रोज हमका चाय बनाई बनाई सुबेरे दे देवा करा। अबे तक आज इनका चाय आई नहीं, पता न कहाँ गई हैं। उनके बहिनियरो से कल फोन आए रहा कि बहिन आवा जौन हो घूम टहर जा, तवन उनका कुछ पता ही न चला ताटई। बहिनियरो जइहीं कि न जइहीं, चली जाती दो चार दिन बिना तब। पता नहीं कहाँ हैं, चली देखी, छत पर तो नहीं गई हैं ऊपर, हाँ? नीचे तो बाई नहीं, छते देखी, कुछ पता नहीं चलत बाटई। बहिनियरो जइहीं कि न जइहीं, बर्थडे हवे में लागत बर्थडे बीत जाए तब जइहीं। तू तुरंत साड़ी हमार उतारा। अरे दुल्हन। कैसे पूछ के हमार साड़ी अपने शरीर पे डाल लूँ, एका हम पहिनब का? अरे दुल्हन, अच्छा, उतार। हम कह दिया ही हमार साड़ी उतारा, तुरंत हमार साड़ी उतारा। जा, अच्छा लगे उतार से, जाए अपन साड़ी लेता है। यही उतारा तू, अपन साड़ी ना ले, तुरंत उतारा हमार साड़ी। दुल्हन। कतई ना, तुरंत हमार साड़ी। हम कहा दी है बूढ़ा, हमार साड़ी निसार दूँ। हमें जान तू ना, हम जवन ना तहस नहस कह दे। अरे दुल्हन, जैसे बेइज्जती कर। पहले तू उतारा हमार साड़ी। कहा दे बूढ़ा, हम साड़ी खरखराई खींच लेबै। नाही, इतने छोड़े हैं। जाए दूसर साड़ी ले तब तो पहिरे। नाही, तू हमार साड़ी निसारा तुरंत, तुरंत, तुरंत कुल छोड़ा। अच्छा, ये बतावा, हम चला कुल अपने बेटवा बताए देबै। का बेटवा से बताई देबू? यह जो हमार का बताई, हमार साड़ी ना तू कैसी कुछ पहनू है? हमार बेटवा लेके भाई 500 तो हम नहीं बोले हैं कुछ। का बोलबू? भगाई थोड़ो लेके आई, हम बियाह करके लेके आई। बियाह करके। हम कही ना हमार साड़ी निसारे, कहा दिया ही हमसे जबान की लड़ाओ, हमार साड़ी निकाला, हमार साड़ी निकाला तू। अरे, ऐसा तू बेटी का यही नाते हम डबल पर तोहार परीक्षा लेत रहे हैं कि देखे माँ पतोहिया कैसे लायक बा हमरे का। ये हम, ये लायक पतोह होगा, तू लुगा छोड़ लू, का हम पहले नहीं है का लुगा? पहने आओ, पहने रहा, लेकिन आज के बाद सुन लो, हमार साड़ी कबो ना हाथ जिन लगाओ, साड़ी से साड़ी हमरे कोनो चीजे तू हाथ जिन लगाओ। आज बात सुन लो, आज हमरे बेटवा के लगे हाथ जिन जाओ लगाओ है। काहे ना लगाई? मार भतार है ना, अपने भतार के लगे जा बनता जा, का भतार के कैसे लगे? भतार? हमार बेटवा है। तोहार बेटवा हन थान, तुम्हार साड़ी काहे पहने रहो? साड़ी पहने, साड़ी तो लिए रहो, तोहार साड़ी पहन लिए रहता। हाँ, ऐसे पहने। हमसे ज्यादा चिल्लावा मत करा, समझो कि नहीं? जा, तोरे साथ बहुत देख लेबा, आई गए। जैसे अपने बेटवा से बताऊ ना, घबराओ। पता नहीं कजनी कहाँ गए, पानी चला देते ना, हम कपड़ा कुल कचार लिए। ये तो और घूमत रहत हैं, पता नहीं कहाँ घूमत रहत हैं। चली देखी कहाँ है। यहाँ देखा, यहाँ बैठा है। का हो? का हो? तू कैसे मोबाइल चलावत है बैठ के? ना, कोई काम बात कर दे। भगवान गारिया तो आयन देखत है, तो मन ते जवन आओ चलता पानी चला देता, कपड़ा उपड़ा धोई लेत रच के। तब तू का गरियत हो? का गर्जी ने? तू बैठे रहत है, जवन हम मोबाइल चलावे दिन भर, हम मोबाइल चलावे नहीं जानी। जितना कहा करी ना, उतना ही करा करे। कहा ना? राती कह रहे गोड़ दबाई त पिरात रहा, गोड़ो ना दबाया तो यही ना, ज्यादा अकड़ हमसे जिन दिखावा। और न जो हम भैंस खाई खाई मोटाने है ना, दुइये दिन हम चाहब ना, तोहर मोटाई हम पचाए देबियो, समझ लिया। कहीं मालूम के मोटान बाटे, खा खा अपना मोटा तू घर में बैठ के। मोटानी है, तोहर कमाई खाई के मोटानी है। नहीं, हम तोहार कमाई खाए मोटा नहीं। हाँ, हमरे कमाई के खाए हैं ना। अच्छा, बड़ा दिन कितने का है वो करता हूँ। हाँ, चल के पानी चलावा, कपड़ा धोई। पानी, कपड़ा धोई ना, पानी हम भरी? हाँ, और के हम भरबई? सब काम तू करबा, ज्यादा ना अकड़ ना दिखावा, मनई के ना उठ के चला। बैठ यही साइड पर चढ़ाई के टोपी लगाई के राजा बाबू बन गया है। तू पानी ना भरबा, मेहरारू को गोड़ ना दबउबा, करबा का? हम कहत यही सीधे सुट जाया। तो चला। चला बना चला। तो चला, आवा। अगर हमें चलत ना आए तब तुम्हें बतावत ही है हम। समझ ना आवता, मेहरारू हमारा सनक कैसे गई इतना? सोचे को नहीं महू। अगर वहीं दू चार हाथ धर दे, चाहे शुरू हो जाए वहीं से ना, थोड़ा पहले पिछियावे हमें बात का है, तब समझ में आए भाई। आज ये हमें चंडाल इतना अकड़त है आज, जे कभू कुछ ना बोला, आज इतना में अकड़त बाटे, पहले पीछे लागी। आज ना, आज साड़ी को नहीं से धोआई, का समझत हैं अपने आप के? इनके माई साड़ी पहिन लीन, हम साड़ी धोइब? उनकर बूढ़ा का हम उतारा, कबो साड़ी पहिनी ना, और वो हम अपने हाथे धोइब? कबो न धोइब, छू तो भले दिए है ना। अब खाली एक ही बहाना हमारे है, अब साड़ी ओनाई से कचरवाइब, ओनहु याद करी कि हमार मेहरारू कबो बोलत ना रही, हमें आज कितना सुनाई दिए। अब हम का करबै, हमें बूढ़ा से नफरत रहा था। अब उनकर पहिना साड़ी उनकर बेटवा धोई, लेकिन हम कबो न धोई। आज चलती इनका बतावत यही ना, अब हाँ इनके हम पता लगवाई है, ज्यादा ही बोले हैं। आवत यहाँ कि नहीं? बैठा रहा बच्चू राम, देखी तू कब तक आई अब। पानी भरत वाला ना आए ना, तो आज रहूं बताई। मनमानी भई हैं, जब चाही तब पतोहू साड़ी पहिन लई, बहिनी औरे जात हैं त हमार साड़ी सज ली। अरे तोहरो कमाई, बुढ़वा कमान होए, ओकर कमाई पहिन के जा, ओकर कमाई त ताई ताई धरे रही, जैठ पहिन बिटिया दे, बिटिया देबै, पतोहू पहिन के बट तैयार होइ जाई। आवे, उनका हवाई आज के बाद याद कई नहीं, कौनो चीज हमार छूटे। अबे तक ये आए नाई, तो हमने कहें चला आवत ही है। जय भाई, आज ना कपड़ा नहीं धोवाई, चाहे जवन हो जाए, हम धोई का? गोड़ हाथ खुदे हमार पाना करब ना, गोड़ हाथ पिरात बा। कहाँ आया हो? अबे तक आवत नाई है, अब ये पानी चलावे। का हो, का लगे हो? आई गया तू? हाँ। पनिया चलावे ला, कपड़वा धोई गई, हम कहा दिया ना। का का धोबू? अबे इतना ही बाटे है, अब कहा दिया ना। इतना कपड़ा धोबे तो हम परेशान कर दो, पानी चलवाओ तो। इस फूली हो, खाए खाए कुंडा नहीं, फूली नहीं है, तू बतिया मार सुनबे नहीं करबा, अपना ही बोलबा फटाफट। हम कहा दिया ना, ये हमार जो ना उठवब ना, ऐसे मुड़ा जात का नहीं काहे के। हम कहा दिया ना, लौठवा ऐसे मुड़ा जात बाटे और यही हथवा काहे के ऐसे कहीं टेढ़ हो जाता है। हम जान गए। कैसे कचारा कपड़वा। जौन सरिया टेढ़ रहा था, पैरवा दबाई इचवा मारी ना, या ठीक है क्या? रुका, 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 रुका। नहीं, नहीं, हम वो नहीं कहा दिया, हम कहा दिया ना, थोड़ा सा हमका आराम करे के चाहत रहा। अच्छा, ले आ, पहले तू कपड़ा निकाल, पानी, थोड़ा पानी भर दे पहले। ये छुए ही कपड़ा। हम कहा दिया ही ना। अरे बाप रे, कहीं करी है, दर्द होता हमका। ए, सुना दिया। हाँ, बोला। हम नलकवा रोको, सुना दिया, हमारे यहीं के बहुत पजरिया पिरात है। का करी? ई कहा दिया ही ना, एक ही साड़ी बस धोए के नहीं देता ना। रहा दे, चलो, कौन दवाई करा दे? नहीं, हम कहा दी, एक ही बार धोए दा, अब जानता तो कर जाते हम, कैसे सुखाए? ई पजरिया ना बहुत हमार पिरात है। अरे, पहले कपड़ा निकाल तू, पहले पनिया भरी हम। हम कहा दिया, ई बहुत पिरात के छुई ना तो ऐठे जात हमार, का करी हम? गाड़ी निकाली? का करे? ए, तुम्हें दवाई दवा दी। अरे, हम कहा दिया ही ना, अब आए हम 15-20 मिनट अगर सो जाम ना, हमका आराम हो जाए। हम गाड़ी उड़ी चक्कर में जिन पड़ा, दवाई सुई चक्कर में जिन पड़ा भाई, ये हाँ, आराम हो जाए, हम काम जा दिया ही। जा, अच्छा। जाए के जाने धोई आवे तो बड़ा ना धोई, तब देखा जाए ना, पूरा धोआ, नहीं तो हम कहा दिया जाए आराम कैले। जा आराम कैले। हाँ। और रच के उठाई देता, हम बहुत दर्द होता, हमका ऐसा जाते ही कुल। बस ये मोहर पर ढकाई जा, हम चली जा। तू जा। कम से कम दवाई पैसे बचा, हम तो भाई 150 जाए, लेकिन कहाँ पे जाते 10-15 मिनट में लेटब आराम हो जाए, तो तुम हमार मेहरारू जादुई मेहरारू हो जाए दे। कितनो मरत रहे, खटिया पे जा आराम करे, ठीक आई जाए, जाए दे। मैं साड़ी धोए दूँ ना, साड़ी धोए दे, धोए दे साड़ी धोए दे। पानी हो जा, हमारी घर भाई। हाँ, ऐसे कचारे, अब बूढ़ा ना नहीं के हमें कहत यहाँ, हाँ, तोहर साड़ी पहने तू हमार बेटवा लाइक बाय परत हऊ। तो बेटवा लाइक बाय परत यही ना, तो सड़िया पहने आओ ना, तोहर बेटवा वही सड़िया कचारे। अब देखा, माई बेटवा दोनों जन लाइन पे लगाई दिए ना, पतोहिया नाई। भैया, अगर 100 रुपया हमारे बस या एक कपड़ा साफ किए, दवाई नहीं देवे पड़ता, हम तो यहीं खुश है। रोज बीमार होए, कम से कम बीमार होए या ना बीमार हो, लेकिन हमारा पैसा बचे। अब एकरे बीमारी से हमारा पैसा दिक्कत ना होए। ए, देखा, हम थोड़ा घिराए के धाई थे हुई। अरे बेटवा, ई कुल का कहत है तू? अरे मोरे बपाई रे, तू हमार बेटवा हो के तू अत्याचार फान दिए बाटा। मैं ये पूछ लिया, का बताइए? हे, का माई? कुछ कहत रहो का? ये कहा रे, तू केथा देखत होवत है? माई, हम तो वहीं बैठे रहे, गेम खेलत रहे। आई योन है, कहा कि योन है कि चलो नलका चला दे। आई पानी सानी भर दिया। उ पता ना है, कोई कमरिया समरिया को पिराए लगा, के काहे हमके चल दवाई देवा दी। कहत नहीं, जब तो पैसा लागी जब नहीं, हम 10-15 मिनट आराम कर लेबै, तो ठीक आ जाबै। हमके चला जाए, हमार कहूँ 100 रुपये बची है। अरे हमार बेटवा, तू कैसे ओकर बतिया मान लिया? उ धोतिया ये हम पहिरे रहे, धोतिया हम पाके अपन बहिनियोरे जोइया रहे। काहे हमार धोतिया आई तो जना एक तार पहिरे रहे सड़िया, और नाई तो हमार बेइज्जती हो जाता है। पूरा सड़िया इसे धर खींच ली। का झूठ बोल दो, चिन्हत हऊ? अरे चिन्हत नहीं, आउ का है, वो कहाँ पहिरे रही तो हमें पहिरे जाते हैं। छता पे रखे रहो, इतने जब पैसे में जाते हैं, हमके जाई के पहले पैसे। जब तू तो अपन कपड़ा खुदे साफ कर दे, जब तू पहने रहू, तो काहे साफ ना की, पैसे हमारे लगे आई तभी? अरे भैया, हम जाते बहिनियोरे अपने घर। तो छोड़ दिहे हमार धोतिया खरखराई के। अच्छा। इतनी नौटंकी बाज बा बेटवा, कहे के बात नहीं, माई, का बताई है। हम दुइ माया में पड़ गए। तू सही बोलत हो, वो सही बोलत है, केकर बतिया मानी हम? चला देख, उनका देख लिहे पहले ना, के सही बोलत बा। भाई घर में होइहैं ना, गई आराम करे ना। ते हमार कसम कर लो, पहले बताओ, सही बोलत है? सही बोलत है बेटवा। माई, तू जा। हम सही बोलबै। तू जा अब। तू जा माई अब। जा, सही है। चंडाल हरामी, तू हमसे कपड़ा धोबू? तू हमारा माई निकलत हऊ? घबड़ा जिन, तोहार हम काल सही कह दी था, घबड़ा जिन। नहीं, चंडाल जौन आ, हमसे झूठ बोले नहीं है। आ लागे, अगर हमसे झूठ बोले, माई हमार कसम खा चुकी बा, माई विश्वास बटे, इन्हें काटा बाज। कहाँ गए चंद्रोदा? कहाँ गए? हैं? इहो ना बटे। तू हमसे कहा जल्दी आराम करे। माई बतिये सही बा। अब हमार गुस्सा और भागे अब। काट ना उझे चंडाल का झगड़े हैं जी। भैया, वो तो ना आई हैं। अब से रीति बनाई दे। माई रे। आओ, अरे माई। हाँ, वहाँ बैठी बाटे। चल, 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 ले, चल, ले आई है तेल गमकौआ राजा जी। तेल गमकौआ राजा जी, हरामी करने के। तेल गमकौआ। आई है ये, आई है ये, आई है ये। अरे, अरे, तो बीमार है ना? बीमार है ना? बीमार है ना? ए भाई, जाए दे। खा ले, खा ले। बताओ। अरे बात है। जवन काम जिंदगी हम नाई किया, करिया पिरा हमसे साड़ी साफ करबे? खुद मर जाबे? खुद मर जाबे? हम टांग दे रही नहीं। इनका करिया पिरा हम टांग दे रही नहीं। ए, चलो, ये बताओ। ये बताओ, का तोर बाबू मैं सिखाए रहे हमसे साड़ी साफ करे के? साड़ी कहीं साफ करे हमसे? ते बीमार है ना? अरे भैया। अरे हमार साड़ी पहन पहन के हमरे बर्तन से आज लेने बाबा। ये ना हमसे साफ करा दूं साड़ी? हम नहीं कराई। हमसे साफ करा दूं साड़ी? हम नहीं कराई। साड़ी साफ करा दे? नहीं, नहीं कराई, अब जा, जा बेटवा, जा। के पहने साड़ी? जा। नहीं। साफ करोगे साड़ी? ना। अब नहीं कराई। रुक, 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 रुक।